देखाई परे, आवा, बैठो, बैठो। जनते हो काकी, कौनो नीक बात परी तब हम देखाई परी थे। ई तो है ही है। अच्छा, आओ बैठो बाबू। और कहो भैया, हाल चाल, खेती बाड़ी, बाल बच्चे, तोहरे मेहरारू मने अच्छे हैं? हाँ, हाँ काकी, हमरे सब अच्छे हैं। ऊ का बोले, अरे बिटियो के बियाह कब तक करबू अरबू, कुछ विचार है? अरे, अरे भैया, अरे हमरे दादा उहै एक्के पेटपोछनी बिटिया बची बा। अबहीं ओका पढ़ाई लिखाई करी, अरे तब जा कहूँ बियाह गौने के नाव लिया बाबू। सयान तो होई गई होई बिटिया। अब सयान का काव कहे, अब यसो 12 मा बाय। अच्छा, अरे हमरे लोग तो बाऊ 10 में पढ़त रहे तब बियाह होई गा रहा। अब भैया तू तो 10 में पढ़त रहो, हम तो कोरवे में रहन तो हमार होई गा रहा। तो वका का करबो, वह जमाना थोड़ो ना है, धीरे धीरे बदलता है। अरे जैसे हमार कहे के मतलब है, अगर करबे हो तो एक बियाह भाई बड़े बढ़िया है। नाही बाबू, बियाह गौने में हमें नाई बाझे क, अभी हम नाई बियाह करब दादा। वह कही था तू दुलारी बुलारी, एक ठो दुलरवा बिटिया हमार बची बा दादा। उहो ना कहा बुढ़ौती में भय रही। बुढ़ौतियों में कान कैसे सब इतना रसिक हो जात है, यहाँ जवानियों में नाई मन कहत। का हो रे बाबू, का बरबरात है? अरे उ नाही काकी, कुछ नहीं बरबरात रहे, इहै कहत रहन अगर करबे हो भाई, तब बड़े बढ़िया बियाह बाय। 20-20 बीघा दुई लड़के यहाँ खेत परी, बड़के का होई गा है, छोटके के बारे मा कहो तो हम बात करी। अरे धन दौलत का कौनो कमी नाई है, अमीर हवन हरे। अब देखो काकी, नतहा बतहा हमार तहार बात है, अब छका उका उठी तो उहै 4 साल बाद कौनो बियाह पूछबू, तो फिर अब ओसे सुतार बियाह हम नाई बताए पाई। हम तो यह कही थे, इंटर में ही तो जरूरे उमरिया होई गा है, ऐसन बात नाई है। अरे तो भैया सोची थे कि अब देखो, अबहीं रुपया पैसा बड़ा सहकित बाय, धीरे धीरे इटोरिहाँ बिटोरिहाँ तब कौनो बियाह होई। जनते हो हम कुछ दे ले नाई पइबे, नाई तो तोहरे कहे के मुताबिक तो बियाहवा हमरे मना बैठा दुइये भाई है जब। हाँ, तो एका जान लो काकी। अरे, लिए दिए तू बात कहा थी, लिए दिए उनके लोग का कुछ चाहबे नहीं करी, जेकरे बरबस है ते लिए ही का, मांगल भिखमंगा, दलिद्र, जे आँखी न देखे रहे, जेकरे कुल रहत है ते इतना नाई लपकत। तू अगर कहो काकी, तो हम जाके बात चलाई, और लेवे देवे के चिंता तू ना करो, लेवे देवे तो उनके लोग कुछ मांगते ही नहीं है। और लड़कवा का करत है, कै साल का है? लड़कवा? अरे, लड़कवा फैक्ट्री चलावत है, फैक्ट्री। अभी हम नाई जान पाई तो कौने चीज का, लेकिन है फैक्ट्रिया खुद का, वही मालिक है लड़कवा छोटका। 4 साल बाद कहूँ हेरबू करबू काकी, तो दुनिया में दहेज देखो महंगाइया बाढ़त है, जानियो। 4 साल बाद कुछ और रही समय। सही कहो ये बाबू, जीते बियाह कइ दी, नहीं कब पड़ाड़ अनाथ निकल जा, कौन पता है केहू जिंदगी का। यहाँ बैठे बैठे सुनी था मौत हो जाल करत है सबका, जब से वो कोरोना वैक्सीन लागल। तब वही तो कही था, जिंदगी कौनो भरोसा नाई है, अभी अपने जीते हाथ पियर कइ देबू, देख लेबू दमादो अपन छोटका। तब ठीक है ना बाबू, तू कहा था तो मना बैठत बा हमरे, हाँ? ना होए तब अब्बे ओकरे भौजइयो से पूछी थे, बिटियो से तनी पूछ ली, कुल तैयार हो तो कह डारी। अरे मलकिन अपना हो, का उनके लोग से पूछबू, उनके लोग के हुआ? और रही बात बिटिया से पूछ के करबू, मने अब ऐसो बिटियन से पूछ के करबू तो बियाह कइ भयू? और रही बात अभी अपना मालिक हो तो का पतोहिया मालिक बनावत हो, वसे पूछबू? अच्छा ठीक है तब, अरे जरूर तनी चर्चा कइ ली। हाँ, हाँ, कइ लो चर्चा, ऐसन बात ना हो, ओकरे बाद जैसन होई तैसन बतायो, तो ना होई लड़की उड़की देखवल होई जाई, देख लिया मनहू, और तुहू देख लो दमादे का अपने। अच्छा, लड़कवा के उमरिया, उमरिया कितना है? ये तो उमरिया पूछ पड़ी। अब लड़कवा तो देखे में लागत है कि जैसे 40 साल, लेकिन ओकर कुल मिला के उमरिया अभी 27-28 साल है, इससे ज्यादा नहीं। ये तो बाबू हमार बिटिया तो अबहीं 16 साल कही। अरे कौनो फर्क नाई पड़त है, 2-4 साल हर बार। अब इतना उमरिया नाई है ज्यादा। पहले मने ये देखा थी बूढ़े बियाह देत रहे, धन देख लिया अगर है। हाँ हो बाबू, सही कहे, जौने जमाना कम होई दादा, धने देख के बियाह होत रहा, लड़का नाई को देखे कि बूढ़ है कि ठेल है, लूल है कि लंगड़ है, काना है कि खोतर है। तब? ठीक है ना भैया, तो जैसन होई तैसन बताई। सरवा से ढेर तो हम तुही के सोचित है कि हमार काकी हुआं मने आवाजाही लाग है, इतना रिश्तेदारी हमार तहार मजबूत है, तू हमरे दुखे सुखे, हम तोहरे दुखे सुखे। पहले हम तोहरे लोग का मानी थे, तब अपने ससुरारी के मनइन का। नहीं, नहीं भैया, सही कहत हो। अब अब्बा आ जाए, हम बातचीत करी थे, ओकरे बाद कौनो दिन तारीख ओकर के मुकर्रर कइ ली थे। अब देख सुनी उठाए ना बाबू, कह डारी, सही कहत हो दादा, घाड़ी घोड़ा छूटत बा, जिंदगी कौनो भरोसा नहीं है ये भैया। अच्छा, तो इजाजत दियो काकी, चली थे। अरे हे भैया, अरे पानी वानी पी ले तो पता ही बुलाई दी, पी लो तब जाओ। नाही, तब देर होइ जाए, हमें बहुत जरूरी काम है जाको, तो तुहन देखन खटिया बैठी तो उतर पर मोटरसाइकिल से। तब जाओ भैया, नाही देर होई तब, अब दूसरे घरी आयो, हाँ? हाँ, दूसरे घरी आयो, कबो तो पिया। चली बाबू। रुकी हुए हमारा मोटरसाइकिल भुर्र से भागा। अरे, अरे, पतोहिया, सुन, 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 अरे, बड़े खुशखबरी की बात है। केकरे लड़का होई गया अम्मा? अब भला है और ही भय लड़का हुआ तब खुशखबरी हुआ, और कौनो खुशखबरी, खुशखबरी नहीं हुआ। हाँ अम्मा, तो कौन बात कही हुआ? अरे सुन पतोहिया, अरे धनी रामवा आए रहा पद्दनपुर गंववा से। धनी राम आ रहे, तो पानी वानी नहीं पूछू अम्मा, वैसे चला गए, आहि रे दादा का कही है। अरे सुन, सुन, पानी धानी कुल पूछन, और पनिया पिए के तैयारे नहीं रहे, रहे बहुत जल्दी में, कहूँ जात रहे, तो ही पेड़वा तरा हम खटियो बैठत देखिन तो घूम पड़े। अच्छा। हाँ पतोहिया, और जाने थे पतोहिया, अरे कहत रहे कि अपने बिटिया बियाहवा कइ लियो, बड़ा बढ़िया रिश्ता लेके आया है, हमार तो मन बैठी गए, 40 बीघा ले खेत है, 20-20 बीघा परी, दो भाई हैं, बड़के बियाहवा भा है, छोटके के बारे में कहत रहे, और कहत खुद के कौनो चीज का फैक्ट्री बा, वही मा लड़का खुद का मालिक है, घर दुआर रपा रपा बना चमचमात बा, परिवार छोट है। आहि रे अम्मा, अबहीं ना बियाह करे दादा, अबहीं बहिनी कै साल का है दादा रे दादा, अभी 12 महीना पढ़ती तू जाती बियाह गौन करे, इतनी कच्ची उम्र में। वह ले देखो बहिनी आई गई। आज टेम्पू वेम्पू कुछ नहीं मिला, चलत चलत मर गए। हे भाभी, चलो खाना निकाल के दो, बहुत जोर भूख लागे, देखो भिनहो नाई लेके गए हैं लंच बंच। अच्छा सुनो सुनो, अब इतनी लड़िका नाई हो कि हबहबान आए भौजइया जोर तड़फाओ, हाथ गोड़ धोए लिया करो, मुँह धोए लिया करो, आपन खाना निकालो, खाओ, सयान बयान भई हो। तोहरे सास के बिटियन का देखो गाँव बियाह होइ गए। हाँ, ये कौन मेर अम्मा तो बोलत है? हो देखो भौजी कौन मेर अम्मा बोलत ही, हमें ऐसन कबो ये बोलत वोलत नाई रही। अरे का भौजी बोली हैं? हाँ? भौजी का बोली हैं तो भौजाई लागे, दइ देती, उनका फर्ज है, जब बढ़वाए देती कि दइ दो खाना। अब भौजाई के साथे लाग लपटिया के कुछ कामो धाम सीखो, या सोची थे तहार बियाह कर डारी। अरे दादा रे दादा रे, बाप रे बाप। हाय रे दादा, ये अम्मा मने त यही लागे हमार बियाह करे देबे, अभी हम इंटर में हई। हम ना बियाह करे का, हम पढ़े लिख के मास्टर बने खाए, हम पढ़ लिख के मैडम बनबे, हाँ। ओ देखा, पढ़ लिख के बड़की महटराइन बनी है, हम महटराइन बनावे खातिर बैठा रही, बियाह गौन ना करी, जौन हमार फर्ज होता है। जाए वहीं जहाँ तहाँ ते पढ़ाई हो, नहीं हो, बने हो, कमायो और दिहो ते का। देख लो भौजी, अम्मा के समझाए दो, अम्मा काहे बौराई गई? हाँ, इन्हें का हो गया 1 मिनट में? हमार बियाह ना करता है, जौन हुआ अभी हम मास्टर बने का तो बने का हमार सपना है। अब जो तो कह देबू तो देख लियो, हम जाए थे निकाल के खाना खा लेब, केहू से नहीं मांगब। देखियो, सोचत रहो ऐसा आसानी से मान जाइए, और मने अभी कौन जरूरी है बियाह वाह करे? हमार जैसन मन, तोहरे लोग के कहे चलब कि अपने मूड़े भार हल्का करब। 70 साल से ऊपर का होई गए, कब मरिए कौन पता है चक्के मा। जिंदगी कोनो भरोसा नाई है, तनी घरी बैठे बैठे जब मनई मर जात है। ठीक है, जौन आपका मना कहे। इतना बढ़िया रिश्ता है, चली ठुकराई दी तब फिर सीधो भूखा लिहे नाई मिली, हेरत हेरत मरी जाब। सही कहत रहा है राधा निरमवा कि 4 साल बाद फिर आखिर हेरबू बियाहवा, करे परी है करमवा। और ऐसन बियाहवा हेर पाइब हम, 4 साल में और महंगाई बढ़ जाई। और कहाँ वनहरे इतना धनी धाकड़ हैं कि कुछ मंगतो नाई है। जब तो बिटिया बियाहवा करे के नाई तैयार होई तो हम कुआं में कूद के मरी जाब, तब तो करी। अपने मन का आज उसे एस बिटिया बेकार होई गई दादा, महतारी बात नाई मानत ही। जाई था जही कुआं में कूद के अपन जान दे देम, ना रही बांस ना बजी बांसुरी, हम ना देखा का बिटिया बियाह किया, जौन बिटिया अपने मन का हुआ। आय, ई कुआं का लगा काव निरहू माई रोवत ही? जाई था अच्छा पक्का लगा ले। अरे बाप रे बाप, ये तो कुआं में कूद के लागत हमारे जात ही। अरे हे, हे, बड़की माई, हे बड़की माई रे, आगे बढ़ो ना, बढ़ो ना। चलो, चलो, घुसको, घुसको, तनी बत्ते चलो तो हो, देखो, ई कुआं में का मरे जात रही गिर के। अरे तू का कर, हमें बचा लियो बच्चा, हाँ? अरे हमें कूद के मरी जाए दियो, हमरे घर के बिटिया बेटारा आज से अपने मन का होई गई है बाबू। अरे बड़की माई, अपने घर का बेइज्जती ऐसा नाई करा जात। का होई गया तोहरे घर में आखिर? का तोहर बिटिया तुहा कह दीस, जौन तू कुआं में कूद के मरे जात हू? अब भैया, ठू बियाह के रिश्ता इतना बढ़िया आए बा, कहत बा अभी हम नौकरी चाकरी कर लेबे तब बियाह करब। अरे तू तनी ठंडे दिमाग से समझाओ ना कि अभी है कुल करबू। चलो, चलो, चलो बड़की माई, चलो तुम तोहरे घरे छोड़ के आई। चलो, अभी कुल कदम ना उठाओ, बात बनावे के कोशिश करे के चाही, तू तो और बिगाड़े जात रहो कुल। चलो घरे चलो, लागत तो तोहार दिमाग ना सही है। का करी बचवा, सही नहीं दिमागवा, सही है। अब तो दुनिया होते तो हम खुद के जनवा दे दी। चलो बात बनैबू तब बनी, ऐसे थोड़ा ना जान दिया जाता। भौजी हो, तो ही हमक समझावी, कान कहाँ रिश्ता के ही बार भागत आई हैं, और देखो हेरत हेरत उन्हें बगिया तक आई गए। हमरे बियाह के लेके अम्मा इतना पीछे हमरे पड़ गई कि हम का बताई। तब बहिनी मान जाओ, हिम भलाई है, महतारी हो दादा, और हम अब का बोली, हम भौजाई होई, हम निको बोली तो बेकार, बेकारो बोलत तो सबका बने बेकारे लागे हमार। अरे का बवाल तोहरे लोग करे हो, मने कहाँ छोड़ दिए थी उन्हें कि अलग जात रही कोम बुड़ी के आपन जान दिए भाई। हाय रे दादा, अरे अम्मा, तो जान देवा जात रही। ये पकड़ो, संभारो सब, अरे बूढ़ पुरनिया हुआ घर के, जौन कहाँ गार्जियन हुआ, तौन मानो सब है। वो तो जानो हम देख लिहन, बचा लिहन, नहीं तो अब तो जौन खुशखबरी तोहरे लोग सुनती हो निक्का वाला। जब खुशखबरी वाली बात रहे तो वह खुशखबरी से ना खुश हुई को, अब वो बढ़िया मिलत सुने। लियो हेलो संभारो, जाई हम अपने कामे। हाय रे दादा, ये हमार अम्मा काहे तो मरे जात रहे, तो का कुछ हो जाए तो कैसे जीत? दादा रे दादा, अरे बपई रे, अम्मा ये कोई करम ना करे दादा। हमार बात नहीं मान जाए तो हम जान दे दिया। नहीं हमार अम्मा, हमें तहार हर शर्त मंजूर है। हाँ, हमें तहार हर शर्त मंजूर है, तू जान वान ना दियो आपन। हाँ अम्मा, देखो बहिनी कहू नहीं। तो ठीक है, अब हम सन्यासा दे दी थन के लोग का, अब जहाँ कहूँ कहाँ चलो लड़की दिखाई दी। ठीक है भौजी, ले चलो अम्मा का। हेलो भसिया, तू धरो मुड़ो, हम ले चली। लाओ भौजी। देखो हम बुढ़िया के पलझाए लिए है, पलझी गई, और तहार ब्याह करवावे के उपलक्ष्य में बाबू हमें 40,000 रुपया चाही, चाहे जौन हो। देखो तो मने 40-42 साल का तू हो, झूठ बोलन है, तू है 27-28 साल का बताए है, इतने तू बताओ जाए के वहाँ। अरे तू मर्दवा यार, कुछ दहेज हो जो मिली कि मने वैसे तू दहेज के बात करत हो? दहेज के बात करबो तो तहार बियाहवे नाई होई। मने अभी एक बियाह भय, तहार मेहरारू मरी गए, ओकरे बाद से देखो बर देखवा नाई लागे। हमरे ऐसा कि तहार बियाह कराई था। कहाँ तू 40-42 साल का, कहूँ बिटिया अभी 15-16 साल का ही, समझो? तब ठीक है, ले लिहो तू 40,000, लेकिन तो लड़की वड़की देखा, हम हुआ उनके गाँव तक नाई जाबे। जहाँ हमार पुरनका गौवा है कसैं, वहीं बुलाई लो, वहीं देख लिहे। ठीक है, तो वहीं बुलवाई दी था, देख लिहे, माई धिया चलिए हैं और का। हाँ, वह हमहू सोची था, के जाना उछट उछट जाए तो फिर गाँव में नहीं हमरे हमार मजा लिहे। और वहूँ अगर लड़की के गाँव चला जाए तो बहुत जने भाजी पार दिहे, कहिहैं लड़का तो बूढ़ देखात है। अरे मर्दवा बूढ़ नाय देखात हो, 40-42 साल का मने कहूँ बूढ़ हुआ था, बस ये है कि तनी करियर देखात हो उमरिया में। लड़किया अभी कोमल कच्ची कली ही, तब ही नाते तो डरात है। अच्छा, कुल के तू चिंता ना करो, हमरे 40,000 के इंतजाम करे रहो, ठीक है? जैसे बिहवा कराए वही दूसरे दिन हम चाही। और एक चीज और है बाबू, है उनके लोग गरीब वरीब उतना दे ना पाई हैं, चुपाई मार के अंदिल मंदिल में जयमाला पराए के लियाए लाओ, तो वैसा होई ही खाए। जब हमार पहिल की मेहररुआ मर गई तो फिर का हमार दूसरा बियाह हुई, हुए कैसा है? हाँ, तो लियाए लाओ, पर तोहरे पछली हैं जे के वहाँ, ठीक है बाबू। और सुनो, ना हो तो 40,000 आजे फोन पे कर दे तो मर्दे। नाई बाबू, हमें तो अभी एक ठो शंका है मनम। कौन शंका हो? अब कौन शंका? अरे यह शंका है, का पता 15 साल के, 16 साल के बिटिया ही, हमें देख का चौंकी जाए, डराई जाए, कह दे बियाहवे नहीं करब, तब हम चली तुहैं पहले में थमाई दी। जब बाबू बिटिया हमें पसंद कैली, तो वही लागे तुरंते राही में हम फोन पे कह देब तोहरे मोबाइल में, वही दिने कह देबे। इहो सही है, चलो कौनो बात ना है ना, तो हम चली था, जब कहो तब बुढ़िया बोला ले फोन करके। हाँ, तो बताइ दियो वैसे ऐसे कि उनके लोग दूसरे गाँव से देखइहैं, उनके गाँव बड़ा खराब है, कोई भाजी पार सकत है। ठीक, ठीक, ठीक। का हो, ई मने बुढ़िया नाई आई का? इतने देर से इंतजार करा जात, अभी नाई देखा रही। अरे काहे टेंशन लेत हो? अभी नहीं फोन करके पता किहन है, वही वाली हैं। मार पकड़ जल्दियान हो तू। तनिक सबर हो, वह देखो, आवत तो ही, आवत तो ही, देखो, वह देखो। हे हाँ हो, हे बिटिया के दिलवा डौरवा ठीक है। अरे तो अब जौन बाढ़े के रहा बाढ़ी भय बा, दिलवा डौरवा तो ठीक है ये है। आओ, आओ, आओ काकी आओ। प्रणाम माता जी। सुखी रहा भैया। अरे अम्मा, तू का भैया कहा थी? कैसा है देखो? अरे दादा, हाँ। का कैसा है? मनई नाई हुए? मछली है का तू है? अम्मा 40 साल से ऊपर का लागत है रे दादा, एकदम 40 प्लस। आपन अढ़ाई पढ़ाई भाषा अपने लगे लिहे रहो। 40 प्लस प्लस करत हियो। चुपाई मार के बैठो। लड़का सुतार है, धनी धाकड़ है, समझियो? पैसा वाला है। बैठल जा काकी। अरे बैठ। तनी कामे में लेट कइ दिहू काकी। अरे भैया का करी, टेम्पो ये नाई मिलत रहा। मिलत मिलत तो मिला ठू तो हिसायन। अच्छा टेंशन ना लो, बिहार से हमरे लोग टेम्पू कइ देब सौंकी रे। पूछ जांच लिया जा, जौन पूछे जांचे खो लड़कस। मने अम्मा, कौनी ओर से वो लड़का देखा था, जौन धनी राम कहा था? चुपाई मार के बैठी रहो कही था। मने तोका बूढ़ देखा था। और बताओ भैया, करत धरत का हो, कथु का बिजनेस करत हो तू? सुनन है खुद का कारखाना है तोहरे, बिजनेस करत हो, कौने चीज? हमरे बीड़ी सिगरेट का बहुत बड़ा फैक्ट्री है। हाय रे बपई अम्मा, तब तो पीतो होई धक्काड़ी के। चुपाई मार के बैठी रहो, कोनो जरूरी ना है जौन जे धंधा करत है तौन ते करता है, पीते खाता है। ओसे कितना प्रॉफिट होई जात होई भैया? 6-7 लाख रुपया महीना। हाय रे दादा, हमरे बिटिया के तो किस्मत बन गई बहिनी, 6-7 लाख रुपया महीना रे, राज रजबे। कहूँ अलगट्टे घर वर बनवाए के तोका राज रानी अस राखी, गरीबी तो तोका कटही ना है रे बहिनी। अच्छा तो ये भैया धनीराम, लड़िका हमें पसंद है। हो देखो, बियाह हमें करे का, लड़िका अम्मा हमरे पसंद है। पूछ लो बिटियो से बाबू, जौन पूछे जांचे खोए, तब सौकेरे निकरी हमहू यहाँ से। अब पूछे जांचे का है, सब कुछ सामने देखात है। हमहू का कुल सामने देखात है। तोका के बोले कही से, जौन पूछे तौने बोल, और चुपाई मारे निक से बोले हो, का पहले बता दी था। तो भैया जब एक दूसरे के दोनों जने जनते हो, तो जान लो ब्याह पक्का है। भैया धनीराम, चलो रे बाबू टेम्पुआ हेर के बैठा दियो, अब फोने से 3 दिन तारीख कुछ मुकर्रर कइ लियो, अपन वही दिन बिटिया विदाई हो जाई। जा हो जा, छोड़ी आओ, तब हमरो लोग निकरा जाए। चलो काकी, चलो। हाँ चलो भैया, चल रे बिट्टी, चलो। का रे अम्मा, हम्मा तो लड़का ज्यादा उम्र का लागत रहा, तोका नाई? अरे चलो चुपाई मार के, खाते पीते घर का लड़का है। सुख के गगरी में बोरी रहबू बच्चा, खाए पहिरे खरदा माटी। ई नाई रही कि आज कहाँ से ब्यावत करी तो दुई कौर खाई। परछी लियो हो बहू बन्ना के जोड़ी। हरे परछन चली है मम्मी बन्ना की। बजावती हैं हो, खनकावती हैं हो चुड़िला धीरे धीरे। परछी लियो हो बहू बन्ना की जोड़ी। या भैया, अब परछी भयन दुल्हन के साथे कोठरी मा जाओ। का जनी हमार पतोहिया बड़की गुड़ा दहिया धरिस जो नाई। धरे ही, धरे ही, हम ही कहे रहन। ए भैया, तू अगवा आओ, डलवा में गोड़वा डारा, दुल्हनिया चले। हे बहिनी गुड़िया, तनी तू धरिया डारा करे हो। हाँ, हाँ चाची, हम जानी थन धरिया डारा करब। चलो बाबू। अरे, बड़ा टाइम होइ गया। हे, हे, रुको वहीं, आगे ना बढ़ो। वो काहे? अरे, तू वहीं नीचे में चटाई उटाई बिछा के सूत जा, जाने हो? हमरे लगे ना आयो, हाँ, अभी हम 18 साल के ना आई है। हमार महतारी धन के लालच में हमार कच्ची उम्र में ब्याह कर दी है तोहरे साथे। और तू बहुत ज्यादा उम्र का देखात हो। जब हम 18 साल का हो जाब, तो हमरे लगे रहो। जा वहीं नीचे सूत चटैया बिछा। एक हिसाब से जानो ठीक है कहा थी, लेकिन तो वैसे कैसे कई दिन चली। चलो अच्छा, कोनो बात ना, आज सूत जाई थे, धीरे धीरे लाइन पर ले आई। जाई चटैया ले आई तब सोई। जाओ। हाँ, धंधू सड़ियास। अरे, ई तो अजुअर होई गया जैसे। का जनी दुल्हनिया उठल कि उठले ना ही। जब हम ही सास होई के सूतब तो का जगाई? जाई देखी के जना जगले हुए। ना जागी हुआ तो चली उठाई। ए दुल्हीन, दुल्हीन, ए दुल्हीन, अरे उठो, तहार तो अभी दरवाजवे नहीं खुला, कहूँ तू नजरे नहीं आवत हो। लागत है सासू माँ बोलावत है। हे, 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 अरे सुता हो, उठ जाओ, हे, सासू माँ बोलावत ही, हे। अरे खोलो दुल्हीन, हे सुनो ई, हे। हाँ, का है? अरे दरवाजा खोलो, लागत है सासू अम्मा हुआ। अरे बाप रे बाप, ये तो बड़ी सुबह हुई है। अरे, बहुत तेज लैट्रिन लगा है। अभी तक तू सूतत रही दुल्हीन, हाँ? ई दिन चढ़े भर ऐसे सोई जाई, इतना उजाला होई गए। मने मर्द होई के हमार लड़का तुमसे पहले चला गए, देखो टट्टी फराकत। तोहरे ना अभी तक लाग के उठो, पहले मर्द उठा था कि मेहरारू? अब ई का, ई कैसन चटाई हुआ? के नीचे सूता रहा? अरे वो सासू अम्मा उन्हीं नीचे सोए गए रहे, कहीं हमरे नीचे नींद आई। ऐसा कैसा है? ई तो है ना, ओकर पहिल पहिल उठी बियाह भी भा है कि मेहरारू के साथे सूते का आदत नाई है। दुहा बियाह हमरे बेटवा खुआ है। अब कैसे कह दीस कि हम नीचे सूतब? अच्छा चलो, यह कुल का खबर हम बाद में लगाई, पहले अन्हे सुधारी। उठो, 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 जाओ झट से नहाओ धो, पूजा पाठ करो, मने चाय नाश्ता बनाओ बनाओ, सास ससुर के आगे सबके आवे के चाही। सासू अम्मा, हम कौनो काम वाम करे ना आई है अपने यहाँ, अभी पढ़ते लिखते रहन, और वहीं में हमार बियाह गौन कर उठा, हमरे साड़ी पहने तक का ढंग नाई रहा। जल्दीबाजी में हमार वहाँ भाभी हमें साड़ी वाड़ी पहनावे सिखाई हैं। अरे उठो, उठो, पहले करबू धरबू तब तो आई। इनसे तो बाद में निपटब, अभी नई नई आई छोड़ दी था, सुधार देबे इसकी मशीन का करी काम। आओ, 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 झट से दुल्हन उठ के आओ, मने बड़की पतोह हमार उठ के कब बनाई। हाय रे बाप, गजब अम्मा हमार नरक कई दी। हम कौनो काम धाम सिखले नाई है, हम कैसे यह निबाह पइबे? सोचे रहन इंटर उंटर कई के, ओकरे बाद 3 साल बीए करब और कुल कामो सीख लेब, ग्रेजुएशनो पूरा हो जाई, ओकरे बाद मास्टर मास्टर बन जाबे। पढ़ते लिखते में ब्याह कई दी, हम कुछ सीख नाई पाई। चली उठी, जाई नहाई, नहाए तो उतर है हमरे। अरे बाप, अब हम का करी, हमार बूढ़ा कहिहैं पिसान सानी डारो, पिसान उसान साने हमरे उतर है, केतना पानी मिला जाई, केतना नाई। भौजाई हमार जो करतो रही, तो ई कुल हम ध्यान से देखतो नाई रहन कि केतना पानी डारत ही, कैसे सानत ही, कैसे करत ही, कैसे नाई। यही नाते चाहे कुछ करे या ना करे, लेकिन आँख से ध्यान से देखे तो चाही, कम से कम जाए ससुरे तो कह तो ले जाए, कुल हमरे अम्मा के लागे। कौनो चीज हम सीखे नाई पान, हमार बियाह कई दिहीं। वो बुढ़ियो बड़ी खड़ूस मिली बा, बोली है। लाओ फोन लगा के पूछी कैसे सान जात है पिसान। हेलो, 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 आई कहाँ हमार फोन गायब हो गई। हेलो, हेलो। हेलो, का हाल चाल है बहिनी, अच्छे हयू? अरे अम्मा, हम अच्छे का होई? अम्मा नमस्ते, नमस्ते करे का भुलाई गन पहले। हाँ, हाँ, सुखी रहो बहिनी। और बहिनी बताओ, तोहरे बूढ़ा उढ़ा अच्छे हैं, भैया दामाद जी हमरे अच्छे हैं, मने तोहरे जेठान उठान सब ठीक ठाक ही? अरे अम्मा, बूढ़ा के हमरे जेठानी का हाल चाल ना पूछो, जानो, पहले हमार पूछो। पिसान साने बूढ़ा हमार कहे ही, हमरे उतर नाई है, कैसे सानी? हम कुछ करे धरे नाई रहन, हमार बियाह गौन तो कई दियो है, नाई तो अभी हम सुधे सीखे उखे नाई पारन, सोचे रहन इंटर पास होए के बाद हम 3 साल बीए करब, हम साड़ी पहने सीख लेब, कुल काम सीखब धीरे धीरे भौजाई के साथे। अब ना बना तो तब बना, इनके पिसने नाई साने आवत है, इनका शकल देखे के ला है। अम्मा, जल्दी से बताई देना, अब हमरे बूढ़ा आए परिहैं, बहुत कर्कश ही, ई ना जानो बहुत सोझपा है। केतना पनिया उनिया मिलाई अम्मा, बताई? अरे तो अब हम केतना बताई दिए बहसे, हम का जानी मने कई किलो पिसान है रे? होई 1 किलो। अब हम कवन अंदाज बताई दिए हसे? 1 किलवा मा ऐसन कर, थोरे थोर पनिया डारी के साने, ठीक? अब गीला ना होए पावे, और ना ढेर कड़ियर रहे, पहले थोरे थोर मिलाओ। हे, हे। अरे बाप, अच्छा अम्मा ठीक है, रख, रख, हम सानी था। दादी पीछे जैसे हमरे बूढ़ा बोला। कहो, यस मने तोहरे गुण ढंग नाई रहा है? पिसान साने तू अपने महतारी से फोन करके पूछे तू कैसे सान जाई? ओ सासू अम्मा, हम कबो अपने के यहाँ कुल नाई करे रहन। का भा सासू अम्मा, रोटिया भा? लाओ दू ठो, हमरे वो नाश्ता मांगत है, कह के जइहें ड्यूटी अपने। और देवरुआ बैठा है नाश्ता करती। देखत नाहीं हाथ में लिए ठाढ़ी। अभी वो सानले नाहीं, अपने महतारी लगे फोन लगा के पूछत रही कैसे सान जाई। हाँ ही। हाँ, इनके पिसनो साने ढंग नाई है। चुपाई मारी के, थोड़ा थोड़ा पानी डारी के, और सानो गिल ना होए पावे, और झट से पराठा तरकारी बना के धई दियो। हमार लड़के ऑफिस जाके बैठा दोनों। चल पतोहिया, करे दे, सीखिए तब आई, करवाए ना कुछ। आओ मम्मी। अम्मा हमरे कहत रही, सुख के गगरी में बोरी रहबू। यह सुख हुआ भोगी था। आज सीखे होइत कुल, तो बस टप टप कई के साने के कहब तक परेठा बना के धई दी, तैयार हो जात। जब करे आवे तब ना दना से कही, करही नहीं आवे तो कहाँ से कही? ददाई बिगड़ी ना जा सानी जब। ए छोटको, सुनो, ई ईंटा चार चार ठू उठाई के और चल के वहीं पिछवारे गाजो। ई दीदी हम्मा का करे बहरे लाए हो तू? हम ई कुल काम नाई करे है अपने यहाँ। नाई करी है, लेकिन यह करे के परी। वैसा नाई हमरे लोग अमीर भा है। यहाँ एक एक रुपया बचाया जाता तब अमीर भवा गा है। हाँ, और जब तोहरे किचनो का काम नाई आवत है, तो बाहर में संभारो। वह तो हमहू कही था, जब घर के काम नाई कर पौती तो हेरक करे हम ही जाई किचन के काम संभारी। ढवाई लियो दीदी। के हम? हम हुआ किचनो में खटात हई और बाहरों खटाई? हाँ? चुपाई मार के करो धरो। हम बाहरे काम नाई करब, हम अंदर का करब। और नाई अगर अंदर का तुहा करे खुआ, तो बाहरे हम करी। वो अंदर बाहरे कहूँ ना कर पाई हैं। इनसे बाहर में काम लेओ, बाहर में सिखाएं। ये का ईंटा ढोक बाद 6 दिन का गोबर धरा है जाए, कहो पाथी डारे पेड़े तरे है। चल पतोहिया। चलो अम्मा। बाप रे बाप, ससुरे में जे दाबी दाबी काम करे, तेका सास लोग हाथे पे लिहे रहे। देखो बड़को केतना मानत ही। आज जो हमहू करे धरे रहित तो ई कुल कमवा हमें भारी नाई परत, और हमहू सास के नजर में नीक रहित। अब इतना ईंटा हम कैसे अकेल ढोई, हम कब्बो ढोए ना आए रहन। हमार भौजाई कुल कई लेत रही अम्मा मिल के। हमें तो लागत है हमार जान निकल जाई काम करत करत घर में। डॉक्टर साहब ही मारा आपका बोलवा है, बढ़िया चेक कर लो का हो गया है। हाँ, क्या क्या हुआ है तुमको? डॉक्टर साहब, जब कौनो काम वाम करी था तो मने कमवा तो कर डारी था, लेकिन जब रतिया के सूती था और बड़े भिनहवे सोच ली थे कि उठे खाए, बस जान परत है जैसे एक्के बैग बुखार चढ़ी है। बुखरवा टोइबो तो देखाई नाई कि चढ़ा है, ऐसा महसूस हुआ था हमें। अब पूरा देहिया ऐसा गरम गरम यस लागी, ओकरे बाद हथवा गोड़वा कुल पिराई, खूब कनरी, जान पर ये बकट के गिरी जात है। और तब हम अपने अम्मा का सुते सुते नैहरे के याद करी था कि कस मुँह मौज रहा, देर में सूत के उठत रहन, और यहाँ तनी जल्दी उठे परत है, तो जैसे जानी थे कि अब उठे खाए, तैसे हथवा गोड़वा इतने जोर पिराए लागी, और जान परी कितना बुखार चढ़ी गा है। बस वही बुखरवा में ऐसे थकान थकान, ऐसा हिरासा, ऐसा महसूस हुई, जान परी जंगरे नहीं लागत है। लग रहा है ये सब वीकनेस है। अरे डॉक्टर साहब, अभी बेह के नई नई आई, जब जही नई नई बेह के जात है, तही का हाथ गोड़ पिरात है, जान परत है बुखार चढ़ा, अभी नहीं उठे मन नाई कहत। वो हैरासा दाबिन दियत है, काहे से नैहर में सुख भोग का आवनी, ससुर में गरक परत है। हाँ डॉक्टर साहब, जस के नेबुआ गार ले वैसे गार उठी थे। अच्छा ठीक है, रुक जाओ, चेक करता हूँ थोड़ा। ओए, थोड़ा मुंह खोलो, जीभ देखूं। ओ हो हो हो, बंद कर लो मुंह। हाँ डॉक्टर साहब, का देखान? अरे कहीं ब्रह्मांड दिखाएगा। मुबारक हो, आप दादी माँ बनने वाली हैं, आपकी बहू प्रेग्नेंट है। अरे बाप। अरे का भाई रे बाप, पतोहिया हम बहुत खुश हई। अरे दादा रे, अब तो हम दादी बन जाबे, हमरे पतोहिया पाँव भारी है, खुशखबरी है, खुशखबरी। खुशखबरी नहीं, अरे मने बताओ, इतनी कच्ची उम्र में ये माँ बन गई, कम से कम इसका 18 साल तो उम्र हो जाने देते तुम लोग। अब बहुत केयर करना पड़ेगा इसका, जब तक बच्चा ना हो जाए। मैं दवा लिख दे रहा हूँ, ये जो दवा लाया हूँ, एक भी दवा इनके काम का नहीं है, क्योंकि ये प्रेग्नेंट है। दवा बाहर से मंगा देना। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, आप लिखो, हम फौरन मंगाए तुरंत। और सुनो पेशेंट, तुम भी अपना जरा ध्यान देना बेटा, बहुत कम उम्र में तुम माँ बनी हो, ये तो तुम समझ ही सकती हो। मैं चलता हूँ, अपना ख्याल रखना। इतने कम उम्र में हमरे लड़िको बच्चा रहि गए। अरे काहे दवाई डांडर फांडर का जाने बड़ा है। नीक नीक दवाई टानिक कुल लिख दिहे बाटे, अब्बा मंगाई देब अपने बेटवा से, खाओ पियो, अब्बा 18 वाला ताकत आ जाई तोहरे। कौनो बात ना है, कहे दो, कम उम्र में हमरहू लड़िके बच्चे भय रहे। डाक्टर के कम सुनो, काने सुनो, काने निकाल दो उनके लोग के बात। जाई तो बेटवा से कही था अब्बा लाई दवाई। अब हम का करी? हमरे अम्मा हमार बियाह कइ दी, हमरे लड़िको रिको है। लाओ धीरे धीरे बहार बहार ली। का करत हियो? का करी था, तोहरे नहीं देखात है का करी था? ये देखो, झाड़ू बहारू लेके बहारी टारी था। हम तो खुशखबरी सुनेन, अम्मा बतावत रही। तो सुनबो काहे नहीं खुशखबरी? तुम्हें कह रहे 18 साल तक हमसे दूर रहो। आज हमार नरक होई गया, अभी हमार पूरा शरीर विकसित ना है, डॉक्टर साहब कहत रहे कि ध्यान दिहो। घबरात काहे हो, लाओ हम बहार दी। हेलो, लियो। तू जाओ, तू जाओ, लेटो, आराम करो, अम्मा हइयो नहीं, हम कुल काम जल्दी से कर ली था। हमार नरक होई गया और कुछ ना है, हमार नरक कइ धाई दिहो। बतिया तो सही है बाबू, 18 साल तक हम अपने मेहरुआ छुअब नाई रहा, आखिर रही हमरे मेहरुआ, लेकिन गलती तो हमहू से होई। चली था कुल गरी छुहारा काजू बादाम कुल पतोहे कत्ती लाई लिहन है सोंठ मसाला, अपन खाए पिए। हाँ, उमरिया तो सही कच्ची है, जौन डॉक्टर कहत रहे। खवाए पियाए दी तकतिया बना रहे, जौने से आगे दिक्कत ना हुए। ए दुल्हन, हलो एक झोरा भर के तुहा कत्ती मेवा मिष्टान लइ आन है, खाओ पियो रोज समय से आए, और खाली पेट काजू, किशमिश, बादाम, मेवा मने चबाए चबाए खूब महीन कर, और खाई के एक गिलास पानी पिया करो खाली पेट। और सुनो, कच्ची उम्र में तोहरे लड़िका पड़िका है पेटे में दादा, और भारी भरकम चीज उज ना उठायो। ठीक है। ले झोरा, खाओ पियो खाली बस। ले जा अपने कोठरी में धइ दो, जब मन कहे खाए और आ जाए तो ले आई। ये कुल हमरे नीकन लागी का खाब, चली जानवरवन घत बैठ के मेवा चबाई। बड़े भी नहीं करर करर के ही कुल खाए चबाए पाई। डॉक्टर साहब, तनी जल्दी करो डॉक्टर साहब, हमरे पतोहिया पीर उधिरान है। हाँ डॉक्टर साहब, टाइमिया हो गया। अरे टाइमिया कैसे हो गया? हमारे देखने सुनने के अनुसार अभी 1 महीना कम है, पूरी तरह से अंदर से शरीर विकसित था नहीं, तो कुछ दिक्कत हुआ है कि पहले से दर्द चालू हो गया। नर्स, रूम में ले चलो। चलो रूम में। ले चलो ऑपरेशन थिएटर रूम में, अभी मैं आ रहा हूँ। ठीक डॉक्टर साहब, चलो ऐसे धीरे धीरे रेंग कर। तुम लोग यहीं चेयर पर बैठो। अरे बैठो, केकरे सूझत है डॉक्टर साहब, जल्दी जाओ, हमरे पतोहे को उद्धार करो। और तुम जी 40-45 साल के दिख रहे हो, अभी तुम्हारी पत्नी 18 साल की भी नहीं है, इतना तो अक्ल तुम्हें होना चाहिए था। आय? कच्ची उम्र में अंदर शरीर पूरा तैयार बना नहीं रहता है, और वो माँ जब बनती हैं तो कितनी कष्टें झेलती हैं, तुम लोगों को पता है? बच्चा भी सही से नहीं है, प्रॉपर चीज पा पाता है पेट में। अरे डॉक्टर साहब, अब तो गलती होइन गए, पहले ऐसा हुआ तो रहा, ऐसन बात ना है, अब आप जावा जाए। पहले जमाने में क्या होता था, कुछ पता है? पहले जमाने में ऐसे कम उम्र में जब माँ बनती थी तो जच्चा बच्चा दोनों मर जाते थे, बहुत कम औरतें जीती थी, वरना पहले ही बच्चे में वो खत्म हो जाती थी अगर उनकी उम्र कम रहती थी। अच्छा डॉक्टर साहब, गलती होइ गई, अब जौन भय तौन, अब एक ठो बात चुपाई मारे रही हमार बेटवा। बताओ। हे दयू, साथ दिहो। करे गौदहवा, एक ब्याह तोर भय रहा, इहो नाई तो कुछ नाई जानते, तो दूसर जब भय, उमरिया कम रहा, सनी संभाल के रहा होते। तो तू ही तो हो, जब अलगे बिछा के सोत रहन तब करकच पसारे रहू घर, काहे अलगे सूतत है, काहे अलगे? हाँ दादा, गलतियाँ तो हमरो है। अरे डॉक्टर साहब, का है? क्या हुआ डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, काहे ऐसे मुँह बनाए हो? हमार प्राण निकलत है, जल्दी बताओ। I am sorry, हम तुम्हारी बहू को बचा नहीं पाए, बच्चा देते ही उसकी डेथ हो गई। अरे दादा रे दादा, अरे बपई रे बपई रे दादा, अरे डॉक्टर साहब, बेटवा भय रहा कि बिटिया? लड़का हुआ था, लड़का भी मर गया और तुरंत बहू भी हक्कस से प्राण निकाल दी। अरे दादा रे दादा, बड़ा बढ़िया धन पैदा भय रहा रे बाबू। अरे अम्मा, अब का होई? तुम लोग कृपया करके बाहर जाके रो, तुम ही लोगों की वजह से ऐसा हुआ है। जब बहू प्रेग्नेंट थी और वो भी कम उम्र में, तो क्या जरूरत थी उससे इतना काम लेने की? हाँफ रही थी हमेशा वो। चलो अम्मा, बाहर चल, अब तो अनर्थ हो गया। हमार बचवा रोवाओ ना, तहर तीसर ब्याह कर दिया। लगाई थे बिटिया वाला का फोनवा ना आए लागत है रे पतोहिया, कानी कहे आज हमार करकचहिया अखिया बहुत फरकत है बिना हमें। हाँ अम्मा, हमहू अद्दे जद्दे सपना देखे न रात भर, वह मरे वरे के मनइन के। जौन जौन मेर सपना देखे न, एको सपनवा नाई नीक हुए। दादा दयू करे कुल अच्छे अच्छे हुए। हाँ, डिलीवरियो नकचान है ननद रानी क हमरे। हेलो, हेलो, आ दादा जैसे जान परत है का होई गए, के उठौते नाई है। हैं, आज हमार जीव खुरचत है। सबेरे में सती कई दाई फोन कई भन के उठौते हैं कहाँ सब हैं। Hello, hello. लावा मना हुआ हम देखी। हेलो। ए दादा रे, मनो उठाई समधिन। हाँ समधिन, अरे कहा हाल चाल, हमार बिटिया अच्छे हई? अरे डिलीवरिया कब है? अरे दादा हो, ये समधिन हो। ना गति कहा समधिन, हमार पतोहियो गुजरी गए, नतियो भय रहा गुजरी गए समधिन। अरे मोरे मैया रे मैया रे, दादा रे दादा, हमार बिटिया गुजरी गए रे बपई। अरे अम्मा, कैसे हमरे नंदियो मरी गई दादा। अरे दादा, एक टोकवा तोरे लोग परवा के नाई बतायो रे दादा। अरे समधिन, फोनवा का लगाई, पछिलारे में पिरवा शुरू भय, अस्पताल में महिया हम बेटवा लेके भागन, वही दिना भर बिजी रहन, अब्बा लगा वही वाली रहन, समधिन अभी नहीं घर पहुँचन। अरे हमार बच्चा हो। अच्छा समधिन रखी त, रखो दादा, अब कौन रिश्ता है? कहे रहे न अम्मा तुमसे कच्ची उमरिया में ब्याह ना करो, तू नहीं मानियो दादा। अरे हमार नंदिया, वो कुलड़ गम किया मरी गई। हाँ, हमें सबक मिला। अरे दादा, बिटिया बैठाए रहे बकल कच्चे उम्र में ब्याह ना करे बपई। बहुत सबक मिला पतोहिया। अरे अम्मा, अच्छा ना रो, बिहान फिर वीडियो में आवे खे। अब रोए गए बहनी वापस ना आई है। चलो हमरे लोग का तो बिहान फिर आवे। अरे दादा, चलो।